हमरे बाबू के ना फैक्ट्री बा, ठीक बा? केथा का है? गोला का है। तबै तो हम गए रहे, चारों तरफ धाय धाय होत रहन, हम समझी ना पावत रहे। लेकिन एक बात यह है। का? तोहरे बाबू गोला में बहुत बढ़िया आवाज आवत। आई है दिवाली, सुनो जी बाहर वाली, तेरे सजना ने तुझको बुलाया। कहाँ के बुलाए बा तोका आज? अरे हमका के बुलाए बताए बैठी है। गाना तो ऐसन गावत बाटे जैसे लागत बा के बुलाए रहा है। फालतू बोलू ना, चपड़ चपड़ मुँह ज्यादा चलता है। आज दीपावली है, बोला जिन ज्यादा ना, हम बिगड़ब ना तो रोज बिगड़ी जाबू। तू हमार मूड ज्यादा खराब ना करे, हाँ? नहीं तो आज पीटब ना तो रोज पीटा जाबे, यो जान ले। फालतू ना बोला, बता देते ही, मूड ज्यादा खराब हो ना तो बताई दवाई। नहीं। अरे वहीं रखी है बगलिया बोतलिया, सही होइ जाए। लागत बा तहा चले। ना है, हम कम पागल ना है, हम तोरी खान, ठीक है। एक बात बतावा। का? दिमाग तो हमार सुबेरन से बहुत खराब बा, मगर दिवाली है तो कुछ बोले ना है बस। मतलब इतना बोल डाउ, अबे कहा तिहा कुछ बोले ना है। कहाँ बोले कुछ? आए। कहे एक ही साड़ी दिलाए दा, उहो ना दिलाया, न को पड़ाका लाए बाटे, न छुरछुरिया लाए बाटे। एकदम पगला यहाँ का रखा है, घर में लाए के रखे है, तब हनवा करे। सही में? हाँ, सुसुआत रहबू, ओकरे आगे कौनो खबर रहे। का करी, जब तोसे सुबेरे कहे तू लौबे ना बे, तुम गए चुप मार के उलर गए है। खेते में काम ना कर सकत रहू, उलर गए ऊ। अरे यार, दिवाली है, आज के दिन काम करब, साल के 12 महीने काम करा जात है फिर। हाँ, तो सही रहे ना, आज के दिन काम करवाओ तो सी भाई ना, चला हमार निरावा गोड़ा जइया साल के 12 महीना से गोड़ा। नाही, हमसे ना होए ई। बस ये गोबड़ा उले मुँह रहा है, ओकरे बाद जौन आटे खाए चाहिए नीक नीक बस। तहा कैसे बा? जैसे झुरान लौकी। लौकी इतनी लंबी होत ना ही बिना। तमाम मुँह गोल है, ठीक है। बहुत गोल बा की। आई जौन पाउडर पोत ले आ, बहुत नीक लागत यह। तू ना हमरे गोराई से जरत है, ई बिना तू करिए बाटे। ए, करिया हमें नाई भए है। करिया हमार पैदाइशी बीमारी है, बताई कैसे? कैसे नया तो बीमारी? देखा, अमावस जौन दीपावली है, हाँ। दीपावली के दिन हम पैदा भए। हाँ। अब चारों तरफ धुआं, मतलब दिया के धुआं उड़त रहन है, उहे लाग ग बस, बाकी और का हम जानत या गोर होई। तबे तो बूझ उठे निकोले ना गया। फालतू ना बोला ना, मार देबे ये ना बेटवा, मुँह ना मोलिया, ये जौन भाव का ऐस मुँह बनाता है। तू रहा ना, मामू बहुत नीक बा। अच्छा चला पड़कवा दगाई, सब बात छोड़ा। दगाऊ बना दिखा दे, बस चला। तो का देखात ना बा? का भा? धई के माँ गोड़ कचर दे हा। हाथी अस गोड़ रहे, हतना दूरी में फैलाए रहबू त कचरा जाबै करे। देख। ना, हमरे मोटाई बहुत कमेंट करे लाग बाटे। कमेंट हम नहीं करी, कमेंट पब्लिक करत है। देखा, ई गोला आटई मंकी छाप, जैसे हमा एक ही मुँह बा, वैसे तोहार मुँह बा। एक घूसा में धई देबियो जान ले, त्योहार एक दिन मार ना खा। अरे मार हमा खाए वाली बात ही नहीं, नहीं, अब मिलत है, देखा एकदम या, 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 एका पकड़ा, एका दगउबू तो मान चला, तू अगर तोरे हाथे में दग गा ना, तो हाथ का होई कि इतने पर से निकरिए, बस कौनो दिक्कत आए ना, इतना हाथ निकरिए बस। हम एका दगउबे ना करब, ठीक बा? हाँ, तो फिर मुल्ला बा। जौन हम दगाई त अगर ना लाए होबे ना, तो कब फिर हम बाबूगंज भेजब, इहो जान ले। हाँ, तो का है भैया, हम बाबूगंज जाबे। जौन हम दगाई तो का लाए बाटे कि नहीं? का जनी का दगावत हूँ। अब एका देखा, ई आ छुरछुरिया, मतलब फुलझड़ी। फुलझड़ी कई प्रकार का होता है, जैसे एक फुलझड़ी तू होइ गऊ। ए, तू कौन फुलझड़ी हो? दांत देख लत पियर पियर, जैसे गोभी की सब्जी खाए रहा। देखा। देखा त ई का हमका देला ही का? अरे, तो गदेला ना बहुत का, सघियान बहुत का। और का, हमें का नहीं दगाई। ई दगावा ना जात। अरे, वो ऐसन ऐसन करा जात, हम जानी थे का। अरे, ऐसे ऐसे नहीं करा जात, ऐसे पकड़े रहवा जात बस। कबो दगाए हुआ, जलाए हुआ, तो सब पता होय। हमरे बाबू के ना फैक्ट्री बा, ठीक बा? केथा का है? गोला का है। तबे तो हम गए रहे, चारों तरफ धाय धाय होत रहन, हम समझी ना पावत रहे। लेकिन एक बात यह है। का? तोहरे बाबू गोला में बहुत बढ़िया आवाज आवत। तू का कहा बेटा, हम समझ ना पावत ही। का समझ में आए? अरे तोहरा बाबू जौन उहे धाँय धाँय गैसिया छोड़त है ना, हम ओकई बात कर। तू ज्यादा ना हमरे घर के बेइज्जती ना करा करा, बता देत ही। आय, एका जानथू का बा? हाँ, हाँ, एका तो जानित तो ना है हम। हाँ, ई? ऐसे आइसक्रीम मिलत है। हाँ, तो खोल के वही पिछवा से खाइ ल्या। या, या, ई कहते खाइ ल्या। सही होइ जाबू भाई, मुँहना सुहना में, अरे एकदम झौंक उठे। का करे बिना का लाइन बाटे। हाँ, इहे तो हम दगउबे करीत है। ई दगत ना है। हाँ, ई गोल गोल नहीं नाचत ना, ई बिछिया। हाँ, जैसे तू नाचत हू, वैसे इहो नाचत। तू हरदम ना हमार बुराई ना करा करा। अब देखा ये का? ई अटर बम या। का बा अटर बम? अटर बम ऊपरा जाके फूटत है। बे, अटर बम नहीं बोलते न ओका, ओका आसमानी बोलत हैं। और ये आसमानी ना बा। तब का बा ई? ई आटा जैसे अब मेहरारू ज्यादा बोलत रहे। हाँ। तो मेहरारू के मुँह में ऐसे लगाए के दगाए दे ना, तो जान ला मुँह एकदम एक नंबर खोजिए। सुबेरे उठिए ना, तो ब्रश करे के जरूरत नाहीं बा। एक बार एक ब्रश ओमा हिलबे ही न करे साहब। तू ना ज्यादा मूड ना खराब करा, ठीक बा? अच्छा, मिठाइया लाए बाटे कि नाहीं? मिठाइया लाए ही भैया, मिठाई ना लाए तो फिर जान ले कुछ ना लाए, पता चला हमका 15 दाएं उठाई बैठे पड़ी। तो फिर जाना जलेबियो लाए बाटे? बे तेरी जलेबी की, एकदम पगलई या, मिठाई लाई, जलेबी न लाऊ। कि का पता कंजूस है ये बाटे, मिठाई ला ले हो, जलेबी लाइन न हुआ तो। कंजूस ही, लेकिन तोहरे बाप से ज्यादा ना है कंजूस। के तक हमार बाप कंजूस बा है? काहे नहीं कंजूस, हाँ बताए बैठी आ। तोका कहाँ से कंजूस लागत बाटे, ठीक बा? कबऊ कहिया ही ना चला आवा गवहिया घरे। ए बारे गवहिया जइहे जौना खर्चा लागे ना। बहुत खर्चा के डरात हो बाटेन। अगर इतना खर्चा के डरात होते ना तो का अपाची गाड़ी ना दे होते बियाह में, ठीक बा? ए, चला अब उहे पुरानी बात, उहे गड़ा मुर्दा जिन उखाड़ा ना भाई, हम सुनाई देब त भाई मैं जाए को सुसुक्का बहाउबू, चला। कम से कम त्योहार एक दिन तो ना लड़ा करा। ना लड़त ना यही, तोरे बात के जवाब देत ही बस, लड़े ला हमार मुँह ना बा तो हाँ है बस। और लड़े ला नहीं बा, तो बड़ा कोड़ो का लाइन ना हो गया। अरे लड़ गई नयनवा, लड़ गई नयनवा, रतिया सढ़ुआइनी से लड़ गई नयनवा। अरे गुल गुल गाल देखत रह गइल ध्यानवा, रतिया सरहज से लड़ गइल नयनवा, रतिया सरहज। कौन गनवा गावत बाटा तू? अरे गाना यार, सुनत होबू, सढ़ुआइनी से नयन लड़ी गवा। का दिमाग हो गया खराब का? ना, खराब नहीं भवा, खराब हो तो अबे तक तोहार हाथ गोड़ रहत ना। अच्छा चला, सब बात छोड़ा, ला पानी पी लिया। नहीं, पानी ना पिए। चाय बनाई दी? चाय का बताई, अब चाय के साथे दिक्कत हो गई। काहे? थोड़ा ऐसे है, शरीर में दर्द बनी है। अच्छा, जा फिर दवाई वाई लाई ले। ना, दवाई खा ले तो और पिराए लागे। तो फिर का करी? अब का बताई हम, का करे, का ना है। का पिरात बा? अच्छा, सही सही बतावा। हमार? हाँ। हमार जौन आटे मूड़ पिरात है, हाथ गोड़ पिरात है, खास करके दिमाग पिरात है। अच्छा, ज्यादा लोड पड़ गयो है दिमाग पे ना? दिमाग पे लोड तो सब दिन ही रहा था, जब तक तू रहबू लोड ही रहे साला। का दिमाग में आ गया इसका जौन लोड रहत ज्यादा? अरे दिमागवा में ना आऊ तू, लेकिन दिमागवा चाटत रहत, जैसे नून लगाई कैथा वैसा या इमली चाटा, वैसे नहीं। अच्छा, दिमाग जाए ढेर के ना खराब करा, तू बहाना मारत बाटे ना? ना बहाना, वो तोहरे सामने बहाना हम आई चले, जौन की सबसे पक्की जौन आटे झूठी है तू। हम झूठी नहीं ही। ए, 5 रुपये के सामान लाओ तू, 50 रुपया ओकरे खिया लिखावा तू। वो बाद में जाइत लाई लीत ना ओसे हम। हाँ, तो झूठी ना आई बाटू। तो तोसे साफ साफ बताई, तू देते हमका पैसवा? पैसवा का हुआ, जब पाँच काम रहे, पाँच लेत हम सब दिन दिए, पाँच के 50, 25 लेबू तो के दे? अच्छा, एक बात बताई। का? दिवाली आई गे बा। अच्छा, दिवाली आई गे बा। हाँ, अरे तो मतलब हम का करे, क्या घर से लीप डावा बढ़िया से? तुम बात समझत ना बाटे। ना, हम भरपूर समझत है, तू बतावा बस। दिवाली आए बा, का से धोती खरीद दे हमका, साड़ी नीक के। साड़ी? हाँ। साड़ी लाई लिहू तो जान ले हमार दिमाग एकदम सनक गा। मतलब साड़ी के नाम लिहू तो। अबे करवा चौथ के साड़ी खरीदे रहे। करवा चौथी क तोरे खातिर भूखी ना रहे, जौन खरीदे रहे। अच्छा, मतलब हमरे खातिर भूखी रहबू तो हम सामान दई तोहका? नाही, एका ना कहती, मतलब तोरे खातिर भूखी रहे तो एक खरीद दे रहे का, छोट के होई रहे का? तो अबकी केकरे खातिर भूखी आ जौन खरीद दे? अरे अबकी त्योहार है, दिवाली है, साल भरे में एक दाएं आवत है। हाँ, यो सही कहत या, साल भरे में एक दाएं आवत है, चली हम घर लुटाई दी। घर ना लुटावे के बात करते ही, 4-5 हजार के एक ही खरीद दबा, सबकी महंगी वाली। अरे कम बताऊ, हमरे लिए तो कम बताऊ। अरे 10,000 बताए हो तू। इतना बैंकिया में भर के रुपयो रखे बटे, का करबे आए? अरे बैंकिया में भर के रुपया धरे, बैंकिया वाले सरुआत हाँ। तू सारे सारे ना कहा करा, बता देता ही। अरे तोहरे भाई करा के ऊपर लागत होए गोली ना। गोली लागत बस, त्योहार एक दिन मनई खातिर झगड़ा ना करी। पहले हमार बात सुना। का? दीपावली आई गया है। हाँ। जवन भैंस जहाँ बांधी जात है, हाँ। बढ़िया भैंस हटाए दो पहले। हाँ। गोबर ले लो। हाँ। ओका एक नंबर के लीप दो पूरी सरिया। हम सोचे कहा बेटा गोबर भैंस वैंस हटा दो, गोबर हटा दो, खा लूँ, रुपये गाड़ के रखे ही। ए, हमरा बाबा गाड़ के कहा ना बोले बैठी यार, जानवर हो, साफ सफाई चाही। उतना तो हम रोजे करीत है। तू तो तोहार मुँह नहीं देखात है, कैसे काव करत, तू ये मुँह ना गपर गपर चलत है बस। अच्छा बताओ, खरीदबा कि नहीं? ले, पैसा ना है ना हमरे पास। एक काम करा। का? अपन धनवा तो दरा उठावा। हाँ। माई खिसो रखबा, ले जा बेची डावा। अच्छा, मतलब हम जाई ससुरारी, हुआँ धान लाई तोरे माई खिसा तो बेची? माई ना कहत ही हम अपने अम्मा का है। का? अपने बूढ़ा कहत ही, तोरे माई का है। मुँह ना देखी तो। अरे रे जवन रहपट मारब ना भाई, करिया होई के। बताए बैठिए माई खिसा धान बेची हम। और बुढ़ापा कितना खाबे करिए, बान बान अपने बिटियन के देथिन। हाँ, तो फिर जा अपने महतारी के तू मांग लावा, जानी बहुत देता दानी बनी यहाँ तोहरे महतारी, जा मांग लावा। हम नैहर के धन ना लाउब, ठीक बा, दूसरे के धन ना लेके चाहिए। हाँ, दूसरे के धन ना लेके चाहिए, काहे हमरे महतारी के धन दिखाता तुमका? तू तो हम आया, तो बिया के आई। अरे बिया के आया, तू आए बाटू हमार जौन यहाँ बहिन वैसन गया ना, ज्यादा मुँह चले ना तो भाई पड़ाक पड़ाक दगे, जौन राकेट ऊपर फूटत ना, यहीं फूटे। और पड़ोसी कहिए पड़ाका दगैया। तो तहा ना ज्यादा दिमाग होई के बखरा बता देत ही। यहाँ से निकल ले, पतली गली हेर के निकल ले, जाए के जौन आटे काम करा पर, ठीक है कि नहीं? ज्यादा गुस्सा लगवे ना, नहवाओ दे तो कब ऐसे। दिमाग खराब करे यार।